एका काहे ना भेजे स्कूल? जाबे ना करत, का करी? काहे स्कूल ना गया हो? साहब, तो टाइम से फीसिये ना दिया, ये बिदा ना गए है। टाइम से फीस जमा ही ना के पावता, ये बिदा हम पढ़ाई ना जावे। काहे बे? अपने मामा के नाईं चोर बनबे का? वैसे कौन मिनिस्टर बन जाता ही? स्कूल के फीस टाइम से जमा ही नहीं करता, मास्टर खड़ा करा के मुर्गा बनावत है हमका स्कूल में। मुर्गा? तो खा लिया। अरे बाबूजी, खाए वाला मुर्गा ना, हमका मुर्गा बनावत है। हमारे क्लास में लड़कियन के सामने हमारी इज्जत खराब हो जाती है। जब इज्जत के इतना ही तू डेरात है, तो तू इज्जत का मतलब समझबे, जब बेइज्जती होए तबे इज्जत का मतलब समझबे तू। काहे बाबू? काहे कहते है? अपने मामा के देख ले, एक दाईं मैडम गएन पढ़ाई, अब मैडम एक डंडा मार दीन और छोड़ के तब से भाग गएन, कतहूँ इंजन चोरावत हैं और कतहूँ साइकिल चोरावत हैं, वही इनकर निहार भई गए। तोसे हम कह जाए कही, हमरे भाई उल्टा पुल्टा जिन बोला करा, ना ये झाड़ी मुँह में डाल, मुँह में से निकाल ले भाई। आज तक बोल दे और कबो जिन बोला। काहे ना बोली? अब यार, हमार चड्ढी चोरा के ले चला गया, शैम्पू चोरा के ले चला गया। तहार चड्ढी बनियान लाई गए तो लाई गए, ओकर जरूरत रहे तो लाई चला गए। और जब जब आवत है तब तब पेड़ा बर्फी लेके आवत है, घर में खा लिए बकल लाई। एका ना सोचत हा, छोट छोट बात बतंगड़ बनावत हा। आज बाद हमारे भाई के बारे में बोला जिन, जबकि सोचा करा उहो लेके आवत खा लेत है, इतना महंग महंग मिठाई ले आवत है, सस्ता ना मिलता आजकल मिठाई। बोला ते साहू, एक थे या इहो बा, इहो के मारे हुआ है तू बनाई दीन, मोबाइल में ससुर का बैठ जुटा बा। जब दे साला, जब तुझसे झगड़ा करता, मैं ला मोबाइल ही, मैं कुछ गेम खेली, तुझसे झगड़ा कराएंगे। तोका दे दी मोबाइल, चला गेम खेला। ऐसे करा, बस्ता उठावा और सीधा चला जा पढ़ाई। स्कूल के फीस जब देबा तब जाब, नहीं त हम जाब ना स्कूल। अच्छा, ये बतावा, तू अबे ओकर स्कूल के फीस नहीं जमा कर पाया? अपना तो अपना बर्बाद कर, ये लड़के सारे, जा सारे पढ़ाई, भाग, भाग इसे, जा। बस्ता उठा लिया, पढ़ाई चला जाए। अब तोका काल कहे रहे कि घरे के जितना कबाड़ हो, साफ सफाई कई के, ओका बेच के तब फीस दे दे भाई। तोरे समझ में आए नहीं आए? हाँ, तोरे कबाड़ घरे खर्चा चलाई वाला है। आइया। अच्छा, तू ये बतावा, तहार कबाड़ बेच तोरे घर के राशन चले, राशन पानी आए तोरे घर के, और रात भर कबाड़ तू अगर फीस भर लेबा, कल ता सवेरे तहार किडनी बेच के सब्जी उब्जी ले जाए, ले जाए। अरे भाग्यवान, अरे जब तक कमाई ना आइबे, तब ले कबाड़वे साफ कई के बेच ले, हते घर चलाई। और जब तो कमात रहे, तब तोका साड़ी चाही, लिपस्टिक चाही, मीना चाही, नौलखा हार चाही, तब तो बहुत निक लागत रहा। अब तोका ना है, जब ले कमात ना यही, तब ले ऐसे चलावा, तोरे समझ में कुछ आवत ना है। यही टीवी टावा, घरे दुआरे, कपड़ा ओढ़ना, भैया कबाड़ वाला दई द्या। हमने बुलाया, हम चले आए, ठेला के बजाए मैं साइकिल लेके और बोरा लेके आया। आया रे भंगार वाला आया, ठेला नहीं साइकिल से मैं चला आया। अभी जी भैया काल कह रहे हैं कबाड़ लेके, तो कबाड़वा कहाँ बा? आवा, आवा भैया, भल्लू भैया, आवा, आवा। हाँ भैया, वो बुला रहा, चला आए हैं रोड पे, कबाड़वा कह रहा, का भा? हाँ, बहुत समय, सही समय पाई। सबसे बड़ा कबाड़ यही है, इन्होंने लिया क्या? नहीं भाई जी, 5 रुपये भाई जी, हमारे बाबू के। अरे अबे बेटवा, तू ना समझो भाई, तू नादान है, हमका इतना सस्ता दिन देता बेटवा। का भैया, तुझे 5 रुपये में इनकर दिल बेच, 5 लाख रुपये रखी है। आ किडनी और दिले में मिला के जौन टे 20 लाख तक ही हो जाता है। अरे भैया, दिल एक बात जिन करा, इनका दिल बहुत पत्थर दिल है, किलो के भाव में जाए। अरे भाभी जी, इनका इतना सस्ता में बेचत ये है, तो इनकर कम से कम लीवर, फेफड़ा, किडनी कुल मिला के 20-25 लाख में तो इनकर यही चली जाए। हाँ, आ सही से बेचत हुआ तो हम तो भैया नूने के भाव लेके जा। अरे भैया, तू तो एक हमार दिमाग को भूलिन गया। अरे दिमाग, तोहार दिमाग खाली है, ओकर कौन पैसा मिले? ऐसे है कि तू हमारे दिमाग का दही दिन बनावा। दिमाग का दही तो खरीद, लेकिन तोरे पास दिमागे नहीं है, दही का करा? तू भैया कबाड़ ले आई है कि हमारे इनके सामने बेइज्जती कराई आई है? भाभी जी, हम तो कबाड़ ले आई है, तू अपन डिसाइड कर ले। अगर देत हुआ तो हमार टाइम ना तोड़ा, ना हम दूसर दुआरे चली। हाँ भाई, ये बेचब, कबाड़वा ही बेचब ना, मनई ना बेचब हम, किडनी उडनी ना बेचब। अबे तो यही कहा कि मनई ये एक कबाड़, हाँ, अब का कहता, जौन कुछ हो निकारा हम लोग चली, ना हो तो जाही। भाभी तू किडनी, फेफड़ा आ दिल, ये तीन चीज दे दे, एकरे बाद तू 5 लाख के मालिक तो तू बन ही जाबे। हाँ, सही तो है। अब तू एक किडनी बेचिन दे अब। तो ठीक है कहत हूँ, अपने माई बाप को बुलाई ले, उन्हीं किडनी बेच दे। अब हमारे तनी किडनी फालतू ना परी बे। हाँ बाबू, ठीक कहत है अम्मा, आपन एक किडनी बेच, हमका आईफोन दे। चल सारे, तहू अपने माँ अम्मी की तरह होई गए है, ओनहू लालच पड़ी है, तुहू लालच पड़ी गए। हम लालची वालची ना यही, अगर लालची होत तो बियाह हमें नहीं करती। हम जानत ना रे का, तू दुआरे दुआरे जाए जाए कबाड़ बिनत रहा। आ गया है, आज बहुत धन्ना सेठ हो गया है। तू दुनो जना अपन झगड़ा कर ले, इतना पास हमरे टाइम ना आया है कि हम ये समय अपन खराब करब, हमका बहुत दुआरे जाए के है। तो मोटा लोहा कितने में लेते हैं? 30 रुपये किलो है मोटा। अब पतला? पतला 15 रुपये में। जब महंगाए तब हम तोहका बोलाउब। हाँ, तब बोलाया। हम उतने में दे वही पाओ, वो बोलो। हाँ, तो यहाँ किडनी है, वो सब ले आ जाइए। तोरे यही महंगाई चक्कर में हमरे लड़के के फीस नहीं जमा कर पाए। अरे हम सोचत ही रहे कि थोड़ के महंगाई जात है, देख उहे हमार क्वार्टर जुगाड़ हो जाए। का भैया, का यहाँ सोना चांदी बेचत है? 5 महीने, 6-7 महीने होइए, केवल रेट पूछत है, घरे बुला लेबे, एक सामान देते ना है, केवल कहता हूँ हमका यार बार बताए कि हमका समय खराब करता है। अब आज के बाद हमका रास्ता मिले तो जिन कहे कि हमार भंगार है, कबाड़ है, ना तोहार ले ही आऊब, आ ना तोहार सब हमका नाटक हमका सुने के है। आए के बाद हमारे यहाँ इतना समय खराब करे तो कहाँ जाई अब ले? अब तोहार कबाड़ हम न लेब, आ तू सुबह अपन पंचायत कर लिया, हम अपन ए भैया, आवा, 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 आवा यार, जुगाड़ करता ही। अरे भैया, जब तू हियल तू से पहुँची नहीं गया, वीडियो देखत देखत, अगर ये वीडियो अच्छा लगा होए, ए पर लाइक, सब्सक्राइब, बेल आइकन घंटी जरूर दबाया। हम भारती पेंटर पट्टी, हमारी यूट्यूब चैनल है, एका लाइक सब्सक्राइब सबके है। एका भैया हमारी नया किरदार आइ गया, ए हन आर्यन भारती, और ये हमारे ये जो बुढ़िया बनत हमार, ये आशीष भारती, अरे भैया अंकित भारती, ये सब हमारा है भैया। बोल ना, जेका जब लाइक सब्सक्राइब कर दिया, धन्यवाद।